हे, हे, सुनो, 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 कहाँ चल दिहो? लौटो, लौटो, ही लागी लौटो। तहार हाथ गोड़ तूर के ना, और खटिया बैठाई दियब। पाँच परत चरब तहार दुश्वार होइ जाई, एक बात तू जान लियो, नहीं सन्ने में लौटि आओ घरे। कुछो नाई यार, इहे जात रहेन, तनी भर सुखवा क लगे, आस्की वास्की चली, एक आध पुड़िया ले ली। सुनो, सुनो झिनकू बप्पा, हमें पता है, ई पुड़िया आस्की तहार नाई चलत है। आजकल तहार बोरा भर भर के आस्की चल रहा है, ठीक है? और सन्ने में लौटि आओ। अरे नाही हो, केउ झूठे तुहें कहिस होई बोरा भर के। अरे यार, एक आध पुड़िया कहूँ खाई ली थे, ऐसे शौक लाग गए आस्की वास्की, और कुछ नहीं खाई तो आई थे। केउ झूठे बोलिस कि ज्यादा खाई थे। सुनो, सुनो, ई तोहरे खाए वाले आस्की क हम बात नहीं करी थे, तहार चले वाले आस्की क बात करी थे, चले वाले, जौन आजकल तहार चल रहा है चर्चा, गली गली में रंगरलिया तू मनावत हो, ऊ आस्की क बात करी थे हम। अरे नाही हो, तोहरे अलावा हम केहू देखित नाही। हाँ, एक दिन तो बझाए गिर पड़त रहेन, अरी बगल नाही देखेन, वैसे मुड़वा निचोई किए जात रहेन। अतना तो हम शरीफ बंदा हई। अच्छा सुनो, सुनो, तोहार केहू से चर्चा नाई है, केहू से चक्कर नाई है, तो ई हम्में बताओ आज कि ई चंदा के हुए, ई चंदा के हुए और कहाँ के हुए? अरे यार, ई चंदा बंदा कुल किए हुए, चंदा उंदा हम नाई है। देखो, महिला विभाग से हम बहुत दूर रही थे, समझो कि नहीं? हर मंगलवार बरत रही थे, तुम्हें पता होई। ई चंदा उंदा हम नाई है, तो खाली चंदा एक जानी थे, जौन आसमान में देखात है, बस। एकरे अलावा हमें रामो राम कुछ नहीं पता। अच्छा, तो और कोनो चंदा क नहीं जानते हो तुम? नहीं जानते हो, नहीं? अच्छा, एक चंदा और जानी थे। वो जौन दशहरा में सब मांगे आवत है, हाँ, वो 21 रुपया हमहू दीत है, हाँ, जानी थे। सुनो झिनकू बप्पा, हियाँ हुआँ हमें ना पढ़ाओ, सराफत से बताई दियो कि चंदा के हुए, इनके घर कहाँ है, ये केकर बिटिया हुए, कहाँ रहत ही, और तू उनसे बात बतकही, इतनी गंदी गंदी बात फोने पर तू काहे करत हो? अरे ना, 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 झिनकू क मम्मी, कहाँ से तू सोच लिहो? आय, हम और कौनो लड़की से बतुआबे? आय, आज तक हम कौनो लड़की के जान लो देख ली थे तो राह ही छोड़ दी थे, अगर आवत देख ली थे। राम राम, तू किया भड़काई दी, सुखवा भड़काइस का? हमें लागत है वह सार कुछ आग लगाइस है तोरे दिमाग में, फिर फितूर भरिस। हाँ, वह कुल लगावा करत है सार। देखो, केहू बात वात ना मानी करो, हम्मे अइसन शरीफ हेरे पैबू नहीं। सुनो, जब तू परसों मोबाइल आपन घरे छोड़ के चला गए रहो, का बोलत है, लथियरू के छपरा उठवावे, तब तोहरे मोबाइल में हम रिकॉर्डिंग चालू कर दिहन ना, ठीक है? और काल ही तहार सारा रिकॉर्डिंग सुनेन है कि तू काव काव बतुआने हो चंदा से। अब तू हमें साफ साफ बताओ कि चंदा के हुए? रिकॉर्डिंग हमरे फोन में चालू कर दे यार। देखो, काव कही बजाए दिस लागत है। हाँ, हाँ, चंदा, चंदा के हुए, हमें चंदा क बताओ। अरे, का कही, चंदा जौन है ना, वो घुरचाहे भैया के साली हो छोटकी। अच्छा, घुरचाहे बड़कनू के साली हुए। ठीक है, अब झिनकू क बप्पा एक बात तो सुन लियो। अब हम करित बाटे 112 नंबर पर फोन, और बोलाइब पुलिस, और करब तोहरे नाव एफआईआर, ठीक? और दहेज उत्पीड़न का तोहरे ऊपर लगाइब आरोप, महिला उत्पीड़न, घरेलू उत्पीड़न का तोहरे ऊपर केस ठोंकब, ठीक है? अब काऊ ठीक है, आय? अब काऊ कही यार, ऐसा है ना, देखो, झिनकू क मम्मी, अब छोड़ो यार, जौन होई गए, होई गए। अब हम जानेन, अब जानेन, तू जात रहो जंगले में लैटरिन करे के बहाना लोटा लइके, एक एक घंटा बतुआत रहो, ठीक है? ओकरे बाद रजाई ओढ़ि के तू गर्मी में बतुआत रहो, छत पर जाए के सोवत रहो, और ओकरे बाद खौराहे काका के पिछुआरे तुहें बतुआत पकड़ेन है। काली माई के थाने के किनारे बतुआत रहो, पोखरा पर लाला के दुकान के पीछे बतुआत रहो, ठीक है? और जिगिरिया पोखरा पहिया जवन बाटे ई चश्माहे, उनके छत पर बैठा बतुआत रहो। हम्मे सनेसा मिला, आय टुल्लुआ हम्मे बताए गए, लेकिन हम टुल्लुआ के बाती का विश्वास नहीं किहन। और ओकरे बाती के ना विश्वास करे के नतीजा ई हुए, आज हम भुगत रही हम। अब तुहें जहाँ जाए के है, तहाँ तू जाओ, हमहू चलित है अपने रास्ता। अरे ना, ना, झिनकू मम्मी, देखो, गुस्सा नाई करे के चाहिए था। हमार बात तो सुन लियो पहले हमार पूरी। चलो हमहूँ चली थे, लेकिन हमार बतिया तो सुनो। आपन बात और आपन बतकही अपने लगे रख्यो, हमसे बात बतकही करे के कौनो प्रकार के कोशिश ना किहो, ठीक है? एक बात एका कायदे में अपने दिमाग में नोट कर लियो। झिनकू क बप्पा, हमरे सामने से हट जाओ, हम तुहें देखा नाहीं चाहित, हट जाओ हमरे सामने से, हट जाओ, और हमें जाए दियो जहाँ हम जाइत है। अरे भैया, अरे हम आपस कही थे जे देखत बाट्यो, पिन उना लगाए हो, फेस लाक और पिन लाक और काइन काव काव कुली आवत है, पैटर्न लाक, पता नहीं काव काव आवत है यार, लगा के राखे हो ना, कब्बो हमरी के नहीं होबो, तू जान लियो। बहिनी दीदी लोग तुहरहू सब सुन लियो, मर्दे के मोबाइल महिया अगर पिन लाक हुए, फिंगर लाक हुए, पासवर्ड डाला हुए, फेस लाक हुए, तो वका जाना बहुत जरूरी है। काहे से मोबाइल में पता नहीं कान काव कान काव धरा है, ठीक है? तो वका आप सब जरूर जाने रहो, नहीं हमरा एक गति हुई आपो सबके, जैसे हमार आज दुर्दशा भा है। ऐसा है यार, कही तो है कि गलती होइ गए, कहो कान पकड़ के उठ बैठ ली। अब की जौन होइ गए, होइ गए, अब जिंदगी में झिनकू के मम्मी ऐसा ना होई। हे बड़की जिज्जी, हे, हे जिज्जी। का हुआ बहिनी, का हुआ? आओ ललका बहिनी, आओ। अरे जिज्जी, का रिसियान जात रहू, कहाँ जात रहू दादा? हम सुनेन, हम जात रहन कंडा पाथे, ऊपर पाथत रहन गोबर छता पहिया, जैसे सुनेन तैसे भागे आए। जिज्जी, का रिसियान हियो? काव बताई ललका बहिनी, तुहें तो बतइबे करे रहन। ठीक है, इनके कुल हरकतबाजी तुहें कुल बताए रहन, वही कुल का खरती भा है बवाल। जानियो नहीं, कल्हिया इनके मोबाइलिया के रिकॉर्डिंगिया हम सुनेन है। 4 दिन होइ गया रहा, छोड़ के गए रहे घरा मोबाइलिया, रिकॉर्डिंग चालू कर दिए रहन। तो कल्हिया ई जब रिकॉर्डिंगिया सुनेन ई, तो बहिनी जवन जवन बात सुनेन ना कि अब कहे लायक नाई है केहू के सामने। ठीक है, बस इतने जान लियो, नाई कहित है तो हमारी इंसानियत और हमार शराफत है, जान लियो। अरे बड़की जिज्जी, अब काव कही, बड़कनू कहिया राम दे नाक कटाए है नाक। काव कही जिज्जी, अब कौनो बिदा बसर गुजर करो हमार जिज्जी। राम दे कुछ धरत उठावत नाई बनत है। का भई भौजी, ए बड़की भौजी? ये बताओ सुखवा, अरे पिन लाक लगाए रहन, तो ये लकवा कैसे खोल लिस बे? रिकॉर्डिंग लगाए दिस हमरे फोनवा मा। अरे निरहू भैया, अब काव बताई, कुछ सोचे नाई वरात है। एक दिना खटियवा पर मोबाइलिया धरा रहा, भौजी कहिन कि नाई रहो तुम, भौजी कहिन कि दिव्या जी का और डीएन चौधरी के कार्टून देखे के रहा, मोबाइलिया में लाक लगाए रहते तार भैया, का करी, बहुत बढ़िया बढ़िया आवत है। तो भैया हम दिहन बताए, बहुत बड़ी गलती भा भैया, वह कुल हुए हम जान, भौजी गुस्सान बाटी। वह तो सोचे सारे कि हमरे घरे झगड़ा हुए और तुअर लगावा ना हुए, ई कैसे हो सकत है? तब ई बताओ निरहू भैया, हम तुमसे कहे रहन कि तू चलो चंदा से, नईकी भौजी से बतुआ उल्टा सीधा, हम ई तो कहे नाई रहन। और बाकी बतिया भैया हम नाई बतायन है, जौन तोरे सथवा उथवा चलत रहन, मिलवावे उलवावे, ई कुल राम जाने भैया, हम कहियो चर्चा नाई किहन, जानियो। पूछ लियो, भौजी बगलिए खड़ी हैं। अब ना विश्वास परे तोहरे तो कहो पुछवाई दिए ही बगलिए ही। हैं, हमें झूठे पियरे रहत हो तुम, कि तो चली ना तोहरे साथे कहूँ। अरे चुप सारे, चुप सारे, चुप, मुँह बंदे राखे, नहीं उठते बिगाड़ दिए बिल्कुल। हे, तोहरे सब काव खुसुर खुसुर किया हो, काव बतुआत बाट्यो? कुछो नाई भौजी, है निरहू भैया के समझाइत है कि गलती किया हो, कान पकड़ के उठा बैठी कइ लो, माफी मांग लियो। भौजी बहुत बड़े दिल कहीं, माफ कइ दे हैं वह। अच्छा झिनकू के मम्मी, अब यह गलती नाई हुई, बहुत बड़ी गलती भय। अब हम आज जाए मोबाइल कूच दियब। नहीं, नहीं, मोबाइल तो तू ना कूचो। झिनकू के मम्मी, माफी दे दियो। चलो ठीक है, लेकिन आखिरी बार हुई। ठीक है झिनकू मम्मी, गलती तो भई बे कीन, लेकिन रही बात ई कि जैसे उनके साली वैसे हमरो साली, तब वो जीजा जीजा कहत ही, तब हमहू थोड़ा के कइ लिहन हंसी मजाक। अब हम ई नाई जानत रहन कि हमार हंसी मजाक इतना भारी पड़ जाई हमरे परिहा। सुनो, आइंदा ऐसन मजाक का हम सुना नाई चाहित, नाई पूरा जिला जवार इकट्ठा करब, एक बात तू जान लिहो। नाई, अब नाई कौनो गलती होई, विश्वास करो। अरे अब होई गए, काव कही। हाँ भौजी, एकदम ही छोड़ो। निरहू भैया गलती जौन किहिन तौन किहिन, अगर इंसान आपन गलती सुधार लियत है तो उ कौनो गलत इंसान नाई है, ठीक है? इंसान के केवल आदत गलत होत है, इंसान नाई कौनो गलत होत भौजी। और जब से सुधार लिया तब से सही है। धन्यवाद रे सुखवा, धन्यवाद। सुनो निरहू भैया, सुनो, ई धन्यवाद ना अपने लगे रखो, और हम्मे चलो पकौड़ा खवाओ, चाय पियाओ, ठीक है?